यही लागे बर्तन माज के धई देई, सब काम से छुट्टी पाई जाई, तब एक घड़ी वली के आराम करी। का करबू जरि के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। सैया हमारे झाड़ू लगावे, सैया हमारे झाड़ू लगावे, हमसे कहे तू बैठा रानी हो, रानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। निहुरी निहुरी जेठनी आई, हम जानी कुकुरिया, हमरे डेरिया लागे नाय, हमरे डेरिया लागे नाय, हमरे घरवै के मनैवा, हमरे डेरिया लागे नाय, लाइट बत्ती के रोशनिया, हमरे डेरिया लागे नाय। छोटकी, ए छोटकी। का हुए? हमरे घरे आज तू कैसे देखाए परिउ बड़की जिज्जी? ई का कहत हिउ छोटका? चलो बाई चांस कहियो झगड़े कल्ला होई जात है, तो तुहसे बूढ़ा से हुअत है, हम तो तुहे कुछ कहबे नहीं करित, तो ऐसे कैसे कहत हिउ? तू ही हो झगड़ा के जरी, जो तुहसे न कही तो केसे कही? तू ही तो हो, बूढ़ा के सेवा करत हू, नंदी के सेवा करत हू, खाना पीना दियत हू, ध्यान दियत हू, तोहरे वजह से तो हमें सब नीचा गिरावत है, हमार नाव चर्चा नहीं लेत। तू ही कहिया सब हरदम कहत है, "बड़की पतोहिया, बड़की पतोहिया।" तू ही इतना सेवा करत हू, तब सब हमार इतना बेइज्जती करत है। ई का कहत हिउ छोटका? आखिर मइया हमरे सब न सास ससुर के, नंदी के, देवर जेठ जेठान के न सेवा करब, न खाना पीना दियब, त का केउ दूसर करे? अब पतोहे के फर्ज हुअत है करे का, वह हम करीत है। भाई हमार बाप महतारी इहे सिखाई के पठे रहा कि जा बच्ची सास ससुर के सबके ध्यान दिहु, सेवा बर्दाश्त किहु, खाना पीना दिहु लिहु, झगड़ा लड़ाई न किहु, हंसी खुशी से रहिहु। पतोहे के फर्ज हुअत है तो एक पतोह बन के रहिहु, तो वह हम अपन कर्तव्य करीत है छोटका। एतना सास नंदी कहिया खोपड़ी पर चढ़ाए लिहु बड़की जिज्जी कि का बताई, एतना तुहे खोपड़ी पहिया नहीं चढ़ावे के रहा। मुड़े में तेल लगाओ, बार झारो, गोड़ मीजो, कपड़ा लत्ता छाटो, खाना पीना दियो, जेतना तुहे खोपड़ी चढ़ाए लिहु, यही नाता यह घर मा हमार कदर नहीं होत बा, हियल के मारी बेल भय है। आखिर मइया तुहू सास के नंदी के सेवा करो, तुहू तो घर के छोट पतुआ हो दुलार मान के, तो तुहू कहिया तो करे के चाही, तुहे केउ रोके है? तुहू करो, तोहरो इज्जत कदर हुए, नाव चर्चा हुए। अच्छा चलो तू काम बताओ कि का करे तू हमरे घरे आई हू? एतना नीक तो हमार घर दुआर नहीं बे, छपरा कुड़िया बा, खपड़ा सपड़ा के बैठे तो आए नहीं हू, तो कौने कामे आई हू बताओ? आखिर मइया बनवाओ, देवर राजा इतना पैसा कौड़ी तो कमात है, तोरे कौन खर्चा बाटे? न सास के, न नंदी के, न केहू लड़का का पढ़ाई न लिखाई के, दुए परानी हो, लड़के छटवार है, इतना कमात है, बनवाओ अपन तू बढ़िया बंगला। कहाँ से घर दुआर हम बनवाए लेई? इतना उनके कमाई धमाई नहीं बे, चार चार ठो लड़के बाटे, खाई भरे नहीं कमाई पौते, नहीं पूर परत, तो घर दुआर कहाँ से बनवाई? आखिर मइया तोरे खर्चा बर्चा बाय लड़का पड़िका के, तो हमरो तो दुई ठो लड़के है, पढ़त लिखत है, सास का बाय, नंद का बाय, सारा खर्चा हमरो मूड़े माथे तो बाय। एक्के मर्दा हमरो तो कमात है, का दुई चार आदमी थोड़ो हमरे कमवैया है। तो हाँ सुनी लो छोटका, यही खरती आए हन, आज अपने नंदी के देखे वाले अइहैं, तो वहीं अपन आयु, चाय नाश्ता पकौड़ी सकौड़ी बनायु, लड़कनों को ले आयु, अपनो आयु, वहीं खायु पियु, वहीं रहियो। तो अच्छा ठीक है, तहार भाषण होई गए हुआ तो निकल दियो हियाँ से। अरे छोटकी, ई का कहत हेउ? अइबू न तहार नंदी हुआ? हमें नहीं आवक है तो नहीं आवक है, कह दिहन। चाहे नंदी हुए चाहे जौन हुए हमार, जौने दिन से वह घर से हम अलग होई गए, वही दिन से हमार रिश्ता सब कुछ खत्म होई गए। न हमें देखइए में आवक है, न हमें बियाहन में नेवते हकारी खाए के है। ई का कहत हेउ छोटका? एकदम तू परिवार से अलग होई गयू, तुहे घर परिवार के कभो जरूरत नहीं है? हमें केहू के जरूरत नहीं है, न हमें नंदिन का जरूरत है, न हमें सास के जरूरत है, न जेठे जेठान के, न देवरे देवरान के। एक फोन करी थे, जुटे हमरे चार चार ठो भैया है, आई के सब जने पहुँच जात हैं। तब अच्छा, तुहे जेठ जेठान से, सास नंदी से कौनो जरूरत नहीं है। तोरे नैहरन वाले काम में अइहैं हमेशा, उन्हीं तुहे जरूरत है। अरे हमरो पाँच छह ठो भाई भौजाई बाटे, लेकिन नैहरे पर हम नहीं घमंड करित। हमें जब काम लागत है तो हमें ससुरारी के मनई कामे अइहैं, नैहरे के मनई नहीं हमरे कामे अइहैं। जब हम मरे लागब तो नैहरो के मनई हमरे ना पूछिहैं, ससुरारी के मनई हमरे एक गिलास पानी देहैं। जौन तुहे नैहरे के बल पर इतना घमंड भय बाय ना, तौन तहार घमंड चूर होई जाए। जब शादी ब्याह बेटवा बिटिया के मनई करत है, तो भाई पटीदार, देवराना, जेठाना, सास नंद के जरूरत लागत है, नैहरे वालेन के नहीं। देखी थे, तू अपने बेटवा बिटिया का ब्याह करत हो, तो तोरे नैहरे वाले करत है मदद कि ससुरारी से तहार हुअत है? कब्बे नाई से इन्हें समझाई थी, इनके समझे में ही नाई आवत है। बड़ी नैहरे वाली, नैहरे वाली भई ही। इन्हें देवरान जेठान के, सास नंद के केहू जरूरत नाई बा। जाइत हई हम, आए रहन बलावे, कह दिहन मन हुए आयु, मन हुए ना आयु। बूढ़ा हमें भेजी है कि जाओ छोटका कहिया बलाए लाओ, तब आयन है तुहे कह दिहन, नहीं तोहरे दुआरे हम ना आई, तोहरे दुआरे आवे क हमें कौनो शौक नहीं लाग रहा। चली आई है मुँह उठाई के मोटको बलावे। चलो देखही बा, आ देखही महिया चली शामिल होई, बिहान का बियाहे महिया आवे बलावे, तो फिर कहिए कि तो बियाह ठना बा, पैसा कौड़ी दियो। कहाँ से हम इतना पैसा कौड़ी देई? चार चार ठू हमरे लड़के बाटे, हमरे खाना खर्चा नहीं पूर परत, तो कहाँ से हम उन्हें ले चली बियाहे महिया खर्चा करी? ए बुढ़ऊ मरे लाग रहे, तो 2-4 लाख धई के उन्हें नहीं मरे के रहा कि बिटिया पैदा किहेन तो बियाह गौन करे के पड़े? हमरे सके भरोसे बिटिया पैदा किहे रहे, चली बसे है अपना। देख लियो, यह हुए हमरे साढ़ू के लड़की, पसंद आए कि नाही? हाँ चाचा, हमें तो लड़की पसंद है, लेकिन उन्हों से पूछ लो उन्हें पसंद है कि नाही। हाँ भाई, हमें तो आपकी लड़की बहुत पसंद है। आपकी लड़की का हमार लड़का पसंद है कि नाही? बताए दे बच्ची। हाँ, हमहू का पसंद है। तो हाँ, चलो समधिन, हमरे लड़की का आपके लड़का पसंद है, आपके लड़का का हमार लड़की पसंद है, तो बाकी बताए दो, देनी लेनी का है? नाही समधिन, हमें दान दहेज कुछ नहीं चाही। जौन तोहरे जुरे आटे जौन तू दियो, और जौन हमरे जुरे आटे तौन हम देई। तब ठीक है चाची, अब पंडित से साइत वाइत बिचरवाई के फिर साइत दिन तारीख निकारा जाए। अच्छा ठीक है समधिन, चलित हई। अब दिन तारीख जब निकाली हो तो आगे अगुआ से फोने से बातचीत होई जाए। खुश रहो, सदा सुहागन रहो, हमार पतुआ बने वाली हो अब। अच्छा ठीक है समधिन, चले दियो अब। नंद रानी, कोनो कमी हो तभी खुल के बताए दियो, अभी कोनो दिक्कत थोड़ो है। नाही भौजी, हमें तो ठीक है, लेकिन तोहरे सबका कैसे है? नाही बच्ची, हमें लड़को ठीक है, घर के परिवारो ठीक है, खेती पाती सब कुछ है, घरो दुआर है, लेकिन रहे तो तुहे उनके साथे है, जो तुहे ठीक है तो समझो सबका ठीक है। हमरो सबका पसंद है बिटिया, तोहो कहिया पसंद है, तब टेंशन नहीं लिए है, अब बियाहे के तैयारी करे है। का हो सासू अम्मा, काहे गुस्साई गयू? रिसही न परी त का करी? घुघुटैया भतार काटी कहिया कहुआए रहे कि चली आऊ, हमरे बिटिया के देखे वाले आई हैं, तो अगर फर्ज नहीं रहा भतार काटी के कि चली आऊ, 2-4 मिनट म्हारे दुआरे हमरे बैठी जाए। उन्हें भौजी खरती अपन दिमाग ना खराब करो अम्मा, वह तो शुरुए से कई जड़ी नहीं। आई तोहका का बताई सासू अम्मा, गएन वका बलावे, उ जोर मेर कट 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 बाजे लाग। जान परत है ओका ससुरे वाले कहियो कामे नहीं आई हैं, ओकरे नैहरन वाले कामे आई हैं। जाइत है आज संझा के, कहित है कि पैसा कौड़ी के व्यवस्था करो, 2 लाख तू दियो, 2 लाख वह दिए, और जोन हम धरे उठाए हन, तोन मिलाई के ब्याह गौन करे। कम से कम 5-6 लाख रुपया ब्याह महिया तो लगबे करे, गाड़ी घोड़ा दिए के है, सर सामान दिए के है, चाहे जहाँ से लेके आए के दियो, बाद में ही आपन कमाई के भरो कर्जा। अई पैसा कौड़ी के बात छोड़ो अम्मा, कम से कम वका तो दुआरवा पहिया रात चली आवक रहा कि चार ठो नात बात आए रहे देखते तो कि हाँ दुई पतुआ बाटी तो दोनों जनी बाटी। देखिन होइए का कहिन होइए कि एक्के पतोहिया बाय, पतोहिया इनके हइये न बाय। अई छोड़ो भौजी, तुहू उनका लइके बात बैठ गयो। खाई लियो, तो काहे चुपाई मार के बैठा है हो? आज बच्ची का देखोइया रहा, गाँव के मनई हमें बताइन कि तोरे बहिन के देखोइया रहा, तो अम्मा ना एको टोक बताई, ना भौजिन बताई हमें कि भैया हो चल आयो म्हारे दुआरे, तोरे बहिन के देखोइया बाटे। और भैया एको टोक फोन कइके हमें नहीं बताए। आखिर में हम घर के परिवार नहीं रहन, हमार बहिन नहीं रही, हमरे ऊपर कोनो जिम्मेदारी नहीं बनत रहा? अरे रे एक पापा, हमार और तोहार वह घर मा को पैसा के कदर नहीं है, न को टोक बूढ़ा आई बतावे, न हमरे जेठानी नहीं बतावे, और न नंदियाऊ हमार आई बतावे कि भौजी हो हमार देखैया बाय चले आयु, और पैसा लिए खोए तो मुँह उठाई के चली आई है हलवरे कि बिटिया के बियाह करित बा, दे दियो पैसा। बेटवा, ए बेटवा। अरे दादा, कहूँ ऐसा ना हुए बूढ़ा हमरे बताए दिए कि आ रहन बलावे तहर मेहररुआ गए नहीं है। हमार मर्दवा तो हमें लातन मुकन लागे अब्बे मारे। हाँ अम्मा, आओ बैठो। का हुए बेटवा, काव खाए में ही भिड़ा है हो? हाँ अम्मा, ये दाल भात और सब्जी बनाए रहा, घर में पिसान रहा नहीं, रोटी नहीं बनाए रही, तो यह खाई थी। बूढ़ा जरूर पैसा मांगे आए हुई हैं अपने बिटिया के बियाहे खरती। ए, नाई रहा पिसान तो नाई रहा, वही घरा कोनो लड़कियन कहिया पठाई देती, एक भगवान पिसान ले अउती, साग सब्जी ले अउती, उहो तो तोहरे घरा हुए भैया, वहू घरा घूम टहल लीन करो, वहू घरा चला आवा करो। हाँ अम्मा, हमरे घर दुआरे रहा, हमरे बहिनी रही, तबे हमरे बहिन के देखवई कइ लिहू, दिन तारीख धइ लिहू, बियाह तय कइ लिहू, न कोटो खमई कहिया बलाऊ, न हमरे मेहररुआ कहिया जरूरी समझू। अरे दादा रे दादा, ये तो बताए लिहिन। हे भगवान, बचाए लियो हम्मे। नहीं बा, हमारा मर्दा ठिसुम ठिसुम हम्मे मारे लागे। का कहत हो बलाइन नहीं? हमार मोटकी आ रही, कहि के गए है कि चलो तोरे नंद के देखाई बा, अपनो वहीं चलो, लड़कनो का लइके चलो, वहीं चाय पकौड़ी बनायो, वहीं सब खायो, वहीं सब रहियो। ये साफ साफ इनकार होइ गई है कि हम नाई जाब। काहे सासू अम्मा, झूठ पर झूठ, झूठ पर झूठ बोली जाती हो? ना हियाँ तहार छोटकी पतोहिया है, और ना हियाँ तहार के बड़की पतोहिया है। केउ नाई आए है हमें हियाँ बुलावे? सुनि लिहू अम्मा, का कहिस हमार मेहररुआ? काहे इतना झूठ बोलत हो? तू इतना झूठ बोलत हो? हमार मेहररुआ झूठ नाई बोलत। आए होती बुलावे तो हमार मेहररुआ गए होत। और हमार मेहररुआ तो चाहता है कि जाई देवराना जेठाना सास नंद से हिल मिल के रही, लेकिन तोहरे सब जने तीन पाँच खौर बौर लगाए रहत हो, नहीं सुलह से रहे देती हो। रोज बहनियो हमरे घूमे टहरे आवत रही, वहू नहीं एको टोक आई कि भौजी हो चलो हमार देखैया बाय, भैया हो चलो हमार देखैया बाय, नहीं देखाई पड़ी हमरे दुआरे। ठीक है बेटवा, तोहरे आँखी में पट्टी बंधी है ना, तो बंधी रहे पट्टी। तहर मेहरारू सही बोलत है, सब झूठ बोलत है। अगर हमरे बाती के नहीं विश्वास बा, तो जाओ अपनी भौजी से पूछ लियो, आए रही बुलावे कि नहीं आए रही, और तहर मेहरारू कौन जवाब दिहिस है। जब तू ही झूठ बोलत हो अम्मा, तो भौजियो झूठ बोल सकत ही, हमें केहू से नहीं पूछे पछोरे के है। तो ठीक है बेटवा, न तुहे महतारी के बात ही माने के है, न तुहे बहिन के बात माने के है, न तुहे भौजाई के बात ही माने के है, तो बन्हा रहा वही अपने घुघुटहिया के पल्लू महिया, और वही का बात ही तू मानो अब। ए बूढ़ा टूढ़ा, हमरे मर्दे से जबान संभार के बात किहियो। ए घुघुटहियो, पहले बेटवा हमार, मर्द तहार, और हमार पूरा हक है, जौन चाही तौन हम कह सकित है। तो ठीक है बेटा, जौन भय तौन भय। हमार मोटकी आए कहिस, तहार मेहरारू झूठ बोलत है कि नाई आए रहिन, लेकिन ई बात ही छोड़ो। 2 लाख रुपया वही दियत है, 2 लाख रुपया तू दियो, और ये जौन हमरे लगे लाख 2 लाख रुपया धरा बा, वो मिलाए के 5-6 लाख रुपया लागे बियाह होए। और तुहू भाई हो, तोहरो फर्ज हुए, जाए के ओकर घर दुआर देख लियो, तुहू पता कइ लियो। देखियो, अब आई सीधे बूढ़ा पॉइंट पहियर। पहलवे पॉइंट पहियर आइ गए होतिउ, त इतना बतकही करे बिना तुहे कौन जरूरी रहा? हमरे पैसा के कहूँ पेड़ लाग है कि जौन इन्हें तूर के दे देई हम। ठीक है अम्मा, पैसा कौड़ी हमरे लगे होए तो न होए तो कहूँ से व्यवस्था कइके कर्जा कुआम लेके तो हम देबे करब। हमार बहिन हुए, हमार फर्ज है। कब है बियाहवा? तो हाँ बेटवा, ई फरवरिया में 2 तारीख क बा। ठीक है अम्मा, 2 लाख रुपया हम लाई के दियब। मिटाए दे नास काटा, भगवती माई ले जाए, उछिंद होई जाए। अभी जौन कमाए, तौन आपन कर्जा पाती चुकाई दे, और हमें सबका भूखन मार डारे खाए पिए बिना। हमें तो कुछ न कुछ उपाय तो करे ही पड़े अब। तो हाँ भैया, कान खोल के सुनि लियो, आए रही हमरी मोटकी बलावे, और तार मेहररुआ झूठ बोल दिस कि आइन नहीं रही बलावे। तो यही नाता अबकी हम पहिलेन से कह देत हई, 4-5 रोज के बियाहन से आयु, वहीं रहू, लड़का पड़िका लइके पूरा परिवार वहीं बनेउ खायु, वहीं चाउर धान गोहूँ बिनवायु बचुरवायु, बियाह गौन होई जाए तब आयु। दहिजरक पूत, कुलच्छनी हमार बेटवा, वैसे कुलच्छनी हमार पतोहियो, मेहरारू गुलाम भय है नास काटू लइके। नहीं एक टोक ये पूछे कि अम्मा आओ बैठो खाई लियो, नहीं घुघुटहिए भतार काटी एको टोक पूछिस। खाली बस खाही खती गठरिए खरतिए बूढ़ा कहिया पूछत ही। देख लिहा, तहर माई आई के का बरबराए बरबराए कहि गई हैं, कहाँ से लाई के देबो 2 लाख रुपया? अब बहिन हुए हमार, पैसा हुए चाहे ना हुए, 2 लाख रुपया जब बड़के भैया लगावत है तो 2 लाख रुपया हमहू कहिया लगावे पड़े। थोरे थोरे यार दोस्त से हर बाहर से लेके आपन दे दियब, फिर धीरे धीरे कमाई के भरा करब, और जौन घटे बढ़े तौन अम्मा आपन पेंसिल का पैसा लगइहैं। तो ठीक है, आपन कर्जा लेके दे दो 2 लाख बियाहे खरती, और जौन कमायो तौन कर्जा भरो, जौन चार ठो लड़का पैदा किहे हो, जौन हम हन, हमरे सब खाब माटी। हमार बहिन हुए, शादी होत है तो जिम्मेदारी हमें तो कुछ ना कुछ संभरे ही के पड़े, पैसा कौड़ी तो हमें देहे के पड़े। तू जहाँ है वहीं चुपाई मार के बैठी रहो, जौन लाई तौन खायू, तुहे खाई पिए का टेंशन नहीं ले, एकरे पीछे तू ना परेशान हो। हम जात है सोवे। ई मर्दा हमार दहिजरा पूत माने ना, यहर वहर से लाई के 2 लाख रुपया देबे करे। उ तो कहा में इतना होशियार बाटेन, तीन पाँच कई के इन्हें अपने घर परिवार महतारी बहिन से दूर कर राखे रही थे, नहीं हमरे सास नंदी बड़की भौजी लोग और चूस लिए। अरे सखी, काहे रोत हिउ? रो ना, रहै दियो बच्ची, रो ना, मूड़ ऊड़ पिराए लगे, तबीयत खराब होइ जाई, न रो। का करी भौजी, बहुत याद आए सबके। ए पतोहिया, यही भीतरी में ही हन, यही चली आ सासू अम्मा। पता नहीं काहे सासू अम्मा परेशान बहुत लागत ही। का करी दुलहिन, अभी छोटकवा पैसवे नहीं दिहिस। कहे रहन काल्हिन की संझा तक पैसा दे दियो, लेकिन आज तक दिहिस नहीं। और जौन बड़कऊ दिहिन पैसा, ओकर सब गाड़ी मोटर ले आएन, जौन हमरे लगे पैसा रहा ओकर जेवर गहना सर सामान ले आएन। और जौन ये पैसा दिए वाले 2 लाख रहे, वही का एड बेड सर सामान रहा। अब ये पैसवे नहीं देहे तो कैसे सामान लेके आई? अरे अम्मा, अभी छोटे जने और देवरान आए रहिन, सब खाना पीना खाइन है, वहीं खड़ा रहिन, बातचीत करत रहिन। अगर उनसे पैसा के व्यवस्था नाहीं होइ पाए रहा, तो बताए देहे होते, हम कहूँ अंते से कर्जा कुआम कइ के लइ लेहे होतेन पैसा। लेकिन ठीक है अम्मा, टेंशन न लियो, अब्बे फोन करित है छोटकऊ के लगे। Hello, hello. Hello. हाँ छोटकऊ, भीतरे में हियाँ चला आओ, हियाँ अम्मा बलावत हैं। हाँ भौजी, आइत है। हे अम्मा, चिंता न करो, रोओ ना, छोटकऊ आवत है। उन्हें कम से कम साफ साफ जवाब तो दे दिए के रहा, हमरे सब कहूँ और से व्यवस्था कइ लेतेन पैसा के। अम्मा, हे अम्मा, हे अम्मा, छोटकनू से कहो दिए पैसा वैसा, सामान लदा के लेके चला आई, सारा सामान रेडी होइके बना धरा बा। 40-50 हजार का सामान थोड़ो बा कि कर्जा कुआम ले आई, पैसा दिए तब्बे दे सामान। का करी बेटवा, ऐन मौका पहिए रहे, पैसवे नाई देहे है, उनके लगे नाई पैसा रहा तो बताए दिए के रहा। काहे बोलाई हो अम्मा, विदाई के तैयारी करो। कैसे विदाई करी बेटवा? 2 लाख रुपया बड़कऊ देहे तो उन खर्चा होइ गए, अब पैसवा दियो तब तो और सर सामान लेके आई। दिहन तो पैसवा अम्मा, कल्हिये 2 लाख छोटकी खातिर हम भेजवाए देहे रहन। अरे बेटवा, एतना बड़ा जिम्मेदारी छोटकी के हाथे तू भेजवाए रहो, जानत हो वका वह लायक है, तो काहे एतना बड़ा जिम्मेदारी वका सौंप्यो? तो का भई अम्मा, पैसा तो मिल गए ना? पैसा मिल गए होत बेटवा, तो तुहैं का करे हम बलाइत? सर सामान लदाई के अब तक विदाई न करवाए लेहे होइत। पूछो छोटकी से, का किहिस पैसा? अक्को पैसा हमें नहीं मिला है। का किहो पैसवा? जब तू देहे रहो 2 लाख रुपया हमें कि जाओ अम्मा के दे आओ, तब्बे हम तुसे कहे रहेन कि पहले हमें हार बनवाओ, तब अपने बहिन का 2 लाख रुपया दिहो। कहो अभी हार नहीं बनवाइब, अपने बहिन का शादी में ही दियब, तो वही 2 लाख रुपया का गएन हम हार ले आएन। वही लागे हम तुहे मिना कह दे रहेन कि 2 लाख रुपया अपने बहिन के बियाहे खरती दीत है, तुहे हारे खरती नहीं दीत है। और सीधे सीधे ही पैसा लाई के हमें दियो, नहीं तो अब्बे तुहे हम लतनो बुकनो काढ़ित है। तो हाँ, सुन लियो कान खोल के, जब तू हमें मिनहा कह दे रहे हो, तो वही 2 लाख रुपया का गएन हार लेके आएन। और तहार घर द्वार सम्हारी, तहार लड़का पड़का सम्हारी, तहार सबका देखी सुनी, और ज्यादा